पोंछ के बढ़िया सब खड़ी कर देब। जेकर सारे के मांगत रहे, केहू देत ना रहा, हमहू केहू सारे क अब देब नाहीं। इतना मेहनत से पैसा कमाए के खरीदे है। का हो चाचा? का हो? गाँव में बड़ी चर्चा चलत हो, मेलहू चाचा साइकिल खरीदे रहे। हाँ, साइकिल खरीदे है, का करी? जेकरी किहाँ जात रहे मांगे, ते जौने तौने सुनावत रहा, साइकिल केहू देवे के राजिए ना होत रहा। हम मजाक रहा पिछावे, केहू साइकिल ना देत, हम कहे एक ठे खरीदी ला, पुरानी खरीद ले। कितने खरीदा है? 800 के। अरे मर्दवा, तोहे लोहा सूट कराला, पूरे गाँव के दिन खाना खिया था ने। पागल है तहूँ का बे, 800 के साइकिल ले आई, तब चली पूरे गाँव के 10,000 रुपया लगा के खाना खियाई। अरे चाचा, बात पुरान के ना होत, बात खरीदे वाली हो, तोहरे घरे लोहा आयल है ना, ई तो बा। तो यार, पैसवा हमरे कहाँ बा जौन हम 10,000 लगा के पूरा गाँव खियाई? तो हमसे कर्जा ले ला ना। तो दे 10,000 रुपया, चल खिया देत हई। ले, पैसा तू ले ला, जाए के बावर्ची के यहाँ लिखाए के हो, चल तो हमको सौदा देवा देत हई। चला ठीक हो। ए भैया जुगनू। का चाचा? साँझे के चला आया हमरे किहाँ खाना खाए। कैसन खाना खाए के बा? अरे हम एक ठे साइकिल खरीदे है, उहे पार्टी देत हई गाँव भर, अइहें खाना खाए हमरे किहाँ। तो मर्दवा साइकिल की पार्टी के देला? अरे मर्दवा कौन दिक्कत हो, आ खाए ले है ने। ए जुगनू। का भैया? का चाचा? अरे उहे आए है, ये नहीं खनवा खाए बदे, काहे बदे? ए जुगनू, ये खनवा खाए चला है, चाचा एक ठे पुरानी साइकिल 800 खरीदे ने, बेचारू पैसा ना रहा खियावे बदे, हम 10,000 भैया अपने लगे से कर्जा दे, तब चाचा उहे गाँव भरे खाना खियावत हैं। चला ठीक बा, आई अब। हाँ, 10,000 इन देहे हैं भैया। एक पैकेट सुरती दे दा हमें। ला। ए भैया भालू, कहाँ जात है? चाचा जात रहे खेते। हम तोरे घरे जात रहे, काहे बदे सँझवा खाना खाए को चला आए। कैसन खाना खियावत है? अरे एक ठे हम साइकिल खरीदे, गाँव भरे खाना खियावत है। चला ठीक है। का हो चाचा? ये भालू मिलिए ने, नहुस कहे सँझवा का खाना खा ले है। अरे भलुआ चाचा के खाना खाए जरूर चला जाए। सारे बड़ी मेहनत से कमाए के चाचा एक ठे पुरानी साइकिल खरीदे हैं। इनके पास पैसा ना रहा, गाँव भरे खाना खियावे, सारे अपने लगे से हम 10,000 रुपया कर्जा दे हैं, तब चाचा गाँव भरे खाना खियावत हैं। हाँ भैया, हमार बड़ी मदद करे ने, खाना खाए जरूर आई जाए। चलो ठीक चाचा, हम चला लाई। ठीक हो। सोनुआ सारे कहे के चक्कर में हम गाँव भर खियावे का लागे, सारा हमें 10,000 रुपया दे दे, जेके कहा जात है, उही किहाँ हमरे गाड़ी के पीछे जाए, कहत बा, "चाचा के हम 10,000 रुपया दे," बेइज्जत करे चाहत बा हमें। ए झिंगन। का चाचा? साँझे काहे खाना खा ले भैया? कैसन खाना खियावत है? अबे एक ठे हम साइकिल खरीदे, पूरा गाँव खाना खियावत है। ठीक हो, आई। हाँ, जरूर आए भैया। का चाचा? अरे ये हम कहे झिंगना खाना खाए आ जाई। हे झिंगन चाचा के खाना खाए चला है भैया, बड़ी मेहनत से कमाई सरो, एक ठे पुरानी साइकिल खरीदे ने और इनके खियावे के पैसा। बस सुन लो, बस अब कहा बोल मत, 2 मिनट तक यहीं खड़ा रहो, हम आवत है। हले ले अपन पैसा पकड़, अब तोर एहसान हमें ना चाहिए। का बे चाचा? अरे सरवा 10,000 रुपया का दे दे भैया, हमें गाँव भर खियावे बदे, जेके कहा जात है, गाड़ी के पीछे पहुँच जात बा। चाचा के हम 10,000 रुपया कर्जा देहे हैं, सरऊ कर्जा देहे हैं। चुतिया सारे, तोर एहसान ना चाहिए हमें। आइया भैया।